अपने कर्मचारी पति को धोखा क्या दिया, अधिकारी बनने के बाद उसे चीट क्या किया कि अब पति डरे हुए हैं अपने पति। अरे साला, ई दुनिया में का का होत बा यार। औरतन पढ़े लिखे के बाद ही कुल करती हैं। केहू सही कहे बा, मेहरारू दिमाग उठना में होत है। पैसा दोष चाहे जवन करावे। हमरो एक्खे मेहरारू जिद करे है इलाहाबाद जाए खातिर, एसडीएम तैयारी करता है। चली यार, नहीं हो बिना मेहरारू खोई जावे। बंद कर पढ़ाई लिखाई। अब पढ़े की कौन जरूरत ना है तोका। अब एसडीएम ना बनेगा तो करा गया। ले, ले मार ले, तोहार मार हम सहि लेब, लेकिन तोका हम इलाहाबाद तैयार करे ना जाए देब एसडीएम के। हम तोहार मार सहि लेब, लेकिन तो खोवे नहीं जाए। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। मेहरारू की तरह सब मेहरारू जैसे ना होते। पहले बात तैयारी करे जाए तो ना, हम नहीं करे चले जाबे। हम यहाँ पर तैयारी करे जाबे, हम एसडीएम बन के रखूंगा यहाँ। हम पैर रोक ले। हे महारानी, हमका एसडीएम ना चाही, हम तोका इलाहाबाद तैयारी करे ना जाए देबे, बस। हमका एसडीएम इलाहाबाद ना बने जाए देबे, तो हमारे भैया को रोक ले। तोका हम एसडीएम बने इलाहाबाद ना जाए देब, ना जाए देब, ना जाए देब। चाहे भैया बोला, चाहे भौजी बुलावा, चाहे अपने बाप बोला, चाहे माता बुलावा, कोई डर ना पड़ेगा, ठीक है? माहौल देखा थे कितना खराब है। एसडीएम बन गई, रफू चक्कर भी दूसरे साथ है। तोका एसडीएम में जरूरत ना है, ठीक है? जाके बोला, बोला, क्यों डर ना पड़ेगा, है? भैया, पता नहीं कहाँ कहाँ रह के नहीं, वो भी नहीं बहन। आवे क्या आवा, आए क्या? आवा भैया, बैठा, आवा, बैठा। कहाँ गए मेहमान? बुलाओ उनका। ऐसे पढ़ाई रोक देही, एसडीएम बने से रोक देही, बड़का 30 मार खा गया, हाँ? बुलाओ उनका तो। बुलावा, आज मिल गई ना, तुमका काट दे आऊ। चुप रहा यार, तू तो और काटे पीटे हरदम बात करत रहत है। रिश्तेदार हैं, मेहमान हैं, आओ पहले का बात है, कुछ समझा जाए तब बताई ने। तब बता बिट्टी का बात है। तू बतावा बिट्टी, तहार मेहमान काहे पढ़ाई छोड़ाई देहेन? का बताई भैया, एक मेहरारू आज तैयारी करत रही ही, वो अपने मन से तो छोड़ के भाग गए। ई ने सोचा था कि हम आईएएस बन जाबे, तब उनका छोड़ भाग जाबे। ई बिन हमार पढ़ाई छोड़वावत हैं उन। कहाँ बाटे मेहमान? जल्दी उनका बुलाओ बस। हाँ बिट्टी, बुलाओ तो, आज दिमाग खराब है, आज देखब का होए। चुप रहता है यार तू तो, और बुलाओ उनका जल्दी तो। भैया, तब तक तू बैठा, हम खाना पीने की व्यवस्था कर ले, तब तक वो आवत हैं। ठीक है, जा। और मेहमान बैठे हैं। और भैया, का हाल चाल बा? हाल चाल बान पूछे, एका बतावा, तुम्हें बहनी काहे पढ़ाई नहीं देता और एसडीएम बने से काहे बिन रोकत हा? बहुत बड़ा गवर्नर हो गया है। गवर्नर ना हो गए भैया, अबे तो ज्योति मौर्य कहानी सुने हो गया। हाँ, सुनी। वो एसडीएम बन गई, वो बेचारा सफाई कर्मी रहन, कैसे कैसे उनका पढ़ाई करके एसडीएम बनाए दे। हाँ। और ओका छोड़ भाग गए। अब बताओ कैसे इनका पढ़ाई, कहूँ ये ना हो आईएएस हम बनाए दे, मजदूर धतूरी कह के छोड़ के भाग गई है। हम कौने घूरे घाटे लागत, तुम बतावा हमका। ना यार, कहा तो सही है। तब फिर हम कौन विश्वास इनका पढ़ाई गई? आजकल कौन मेहरारू भरोसा है? नाही यार, भरोसा ना है यार, तबो सब एक जैसे सब ना होते, ठीक है? हाँ, वो तो ठीक है, मान लो भागिन गई छोड़ के हमका, हम कौन घूरे घाटे का कर, तू बतावा। अरे, तहार बतिये ठीक है। सारी बात छोड़ा मेहमान। ई बतावा, इतना दिन जौन तू पढ़ाया लिखाया, ओके पैसो डांड न जाए। हमार जाए, तोहार जाए, तू अपन दिमाग जिन लगाओ, ठीक है? हम उनका पढ़ा लिखा के एसडीएम ना बनाउब। अगर तोका बहुत शौक है एसडीएम बनावे के, जा अपने मेहरारू पढ़ा लिखा के एसडीएम बनाओ, ठीक है? तो समझ में आए तोहरे, अब ना समझ में आवत है। यार, जब ओके पढ़ाई लिखे के मन है, एसडीएम बने के शौक है, बनाई दे ओका। तू रहा जा, तू जिन बोला, ठीक है? तू चाहता तोरे बहनी के बिगड़ जाए, तू जा अपन घर, ठीक है? जब हमार हाल पड़े, बुलाउब तोका। तू हमें जने बीच में जिन बोला, ठीक है? जा यहाँ से। हाँ, जा भाई। हाँ, जा, निकला। अरे, ए बिट्टी, हम जा के बाद तो दोबारा ना उपाय। हाँ, आज के बाद में। झेलत जात जाए, झगड़ा लड़ाई। ये घर बिगाड़ा है।